जय राम जी की भैया हरो, कैसा हो सबही, नीक हो? हाँ, चीन्ह तो गा होइहो, राम खिलावन। हाँ, आज रहा भैया हमार नेवता, अब्बे जाए के हमका, हाँ, दावत है। तो मेहररुअन का जनबे करत हो, हाँ, मुन्नुक मतारी, अबहीं पता नहीं कौन लीपा पोती करत यहाँ, मुँहा वही रहे, मुलाई मेहररुआ जौन है भैया, हाँ, 1 घंटा से तैयार होती हैं। हमहू कहें तैयार होइ लियो देवी, हाँ, अब के का कहा इनका सबका। तो हम कहें जबले जबले तैयार होती हैं, लड़कन बच्चन के तैयार करती हैं, हम जौन है तुसे सबसे बोल बतलाए ली, हाँ, कबो कबो आई थे। तो ई है भैया, आज है दावत, तो आज भिनौका से हम ज्यादा कुछ खाएन नहीं। हाँ, तुहू सब यही ना करा करो भैया, जो जाओ तो जौन है जम के खाओ, और जम के कैसे खाए सकत हो, उ सुन लियो। आज सुबेरे से हम चबैना चबाए हन और गुड़ खाए के पानी वानी पी लिहन। हाँ, कुछ खावा नहीं ज्यादा। हाँ, इन्हों सबका मना कर दिहन, जौन है ज्यादा खाओ पियो ना। हाँ, हुआँ जाए का खाइहो बताओ। तो अब हे हाली करो, देर होती है। हाँ, बीचे बीचे में इनका डांटे के परे, का करी। ओ भैया, जाए से पहिले तुहू सबही जान लियो, हाँ, जाए से पहिले हम एक लोटा पानी गरम करवावा है, ओ पियन, तब जाए के पेट होइगा हमार साफ। अब एकदम खाली होइगा। हाँ, जौन कुछ रहा, सब खाली। अब जावे तो फिर बढ़िया बढ़िया खावे। सुनो, ये चाहे जितना पिपियाए, हम इनका ना लइके जाबे। हाँ, ये सरऊ हुआँ जात ही, और जौन है बस जाए के वही चाउमीन और कुछ खइहें। हाँ, इतना इतना रुपया हम दीत है उमा नेवता मा, और जौन है ये जाए के, अबे देखो भैया, हम कुछ गलत कहित है, अब ये पिपियात हैं, अब इनका काहे लेके, कुछ खइहें पीहें ना। अब मनई हुआँ तो जौन है देखे, अच्छा ये छह जने से आए रहे, ये आठ जने से आए रहे, ये इतने व्यवहार लिखवाए हैं। हाँ, गिनतियो होइ जाए कि लइके गए, कुछ खाबो ना करे। तो यस मनई कहाँ ले जाएगा? हाँ, हम तुका हियाँ ही खवाए देबे, इनका नहीं लेके जाबे। हाँ, पिछली दाईं उनके ननकऊ खियाँ गा रहे और जौन है नाक कटाए दिहिन। यहू भा कि भैया जौन है सबके धारन का लेके आए रहे अपने, वो खाबो पियो ना करें। हाँ, अच्छा रो, तैयार करो भाई इनका। हाँ, खोपड़ी हमार पिराए लाग। एक काम सुन लियो, जो हम जाबे तो सबही साथे न घुस्यो हमरे। हाँ, सबही साथे न घुस्यो, साथे खाली हम और तू चल्यो और मुन्नू के ले लियो और इनका चार जने के बाकी कह दियो, ये आपन जौन है आगे पीछे घुस जइहें। हाँ, और हुआँ क्यों जौन है बप्पा बप्पा गोहराइस अगर हमका, जूता उतार के फिर बताओ हुआँ। हाँ, क्यों हमका बोले ना एक आखर, सबही आपन खाओ, हम आपन खाई। हाँ भाई, अरे मनई देखा करत है, के मनई से आए रहे। हाँ, यही चीज यह है, सबही अलग अलग घुसो भैया। अरे हाँ, समझाइत यह है, जाने रहो, अलग अलग घुसो, जौन मन कहे खाओ, जो निकरे के जून होए, हम आँखी से इशारा कइ दियब, बाहर निकर के आगे आए जायो, हम गाड़ी पे सबका बैठा लियब। ठीक है भैया, तैयार करो, इन्हों तैयार करो। हाँ, हाँ, तो भैया हम का कहत रहें तुसे सबसे? हाँ, तो कहाँ जाओ तो आपन यह विधि से जाओ भैया, जब व्यवहारो दियत हो, सब करत हो। हाँ, अब जिनके यहाँ जाइत है भैया, आए रहे हमरे खियाँ, हाँ, अपनो आए, पूरा घर परिवार सब लइके, अरे सब जने उनके यहाँ जौन है, उनके मौसी वौसी सब आई रही, तो कहिन अब इनका कहाँ छोड़ित। हम कहेन आओ भैया आए, हाँ, हम कहेन खाए लियो, खाए में हमार दिल बहुत बड़ा है, यस नहीं ना, मुला हमहू जाबे फिर, हाँ, हम काहे पाछे रही, मुला हम देखाउबे ना, देखावे के ना चाही। हाँ, अच्छा एक चीज और ध्यान लियो, जो जाओ, ई नहीं मेहररुअन खान भैया कि गोलगप्पा पहिले जौन है खाए लागो। तुहू सुन लियो, हाँ, इन्हीं सबका नहीं बताइत है। गोलगप्पा खाए में का हुआ? गोलगप्पा में रहत है पानी, पानी भरा रहत है, और पेटवा पानी से भर जात है, और फिर जौन है खाना, भैया के कितना खाए लिए? हाँ, तो पहिले खाना खाओ, और पानी वानी ना पियो, पानी घरे आए के पियो। और गोलगप्पा सबसे अंत मा खाओ, सबसे आखिरी मा। हाँ, ई हुअत है मजा। अरे बुद्धिमानी से, हाँ, मनई बेवकूफ बन जात है। जाओ दियो। अच्छा, हे, ई बताओ मलकिन जरा, हम तुसे कहे रहेन डायरिया में देख लिहो कि कितना वह व्यवहार लिखवाए रहे अपने घरे। हाँ, दीदी की शादी में कितना देखे रहे हो? हाँ, कितना? अच्छा, 101। बताओ, 10 जने आए रहे भैया, 101 दिए हैं। चलो, चलो, क्यों नहीं, तो तुहू 101 के दियो, हाँ, बस 101 दियो, हमहू से भाई व्यवहार जौन है बराबरी करी थे भैया। जो तू हमका दिहो तो हमरे कौनो हम ई नहीं ना, हम होई धन्ना सेठ, हम मानी थे, हमरे बहुत दिए हैं भगवान। हाँ, मुला हम यस उड़ाइत नहीं। हाँ, अच्छा, तू सब सोचत है हम कोटा पहिरे हैं ना, जौन है काहे? भैया, जाओ, जाड़े के मौसम है, कान जरूर ढके रहो। हाँ, सबके गेदहरनों के और अपनो, नहीं तो पता चले हुआँ खाओ दावत और जो आओ फिर डॉक्टर के जाओ। तो बुद्धिमानी से आपन जौन है तो ई करो, हमहू जाई निपटाए दावत और जौन है। अच्छा, ई बताओ, तू सबही जो दावत जात हो तो कौन कौन विधि से और बचत करत हो? बचत मतलब कि ज्यादा से ज्यादा खाए लिए कौन कौन विधि अपनावत हो? हाँ, जैसे एक जने हैं, हाँ, वही तो भैया डंड बैठक कई के जात ही। हाँ, पहिले जौन है डंड बैठक करत ही, हाँ, 50-50, फिर जात ही। तो भैया तुहू सबही लिख लिख बतायो भाई, हमहू का कुछ जानकारी मिले। हाँ, ओ अच्छा, तुसे सबसे एक बात कहि दीती है भैया, तुहू सबही सुनो, ये अंतिम बात हमार बहुत जरूरी है। केहू खिया जाओ, जितना खाए क होए बस उतने लियो। हाँ, खाना ना बर्बाद करो। भले हम जिकरे हियाँ जाइत है, हाँ, हमरे हियाँ आए रहे, हम देखेन भैया अपनी आँखी, जौन है प्लेट में लिए खाए और ज्यादा ले लिहिन और खाबो करे और जाए जौन है बहाए आवे। जू तो हमार बहुत जरिगा रहा, अब कहि ना पाई कुछ। हाँ, मुला यह चीज मा हम जौन है और ना हमार गेदहरे, केउ यह चीज मा ना करे कि वह बहाए हैं, बहाए दियो। हाँ भैया, अन्न सरापत है। हाँ, अन्न सरापे, तो जितना खाए पाओ बस उतना खाओ। हाँ, तो तू सबही हमका हाली हाली लिख के बताओ। मलकिना तैयार होइ गए हैं, तो ली हमहू जाई, देखी का का बनवाए हैं। हाँ, तो भैया चलित है और लिख के जरूर बतायो, ठीक है? चलो, जय राम जी की भैया हरे, खुश रहा सबही, बना रहा भैया हरे।